हे, हे, हे जंगर चट्टऊ, हे हीरो, सुनो, सुनो, कहाँ जात हो? कहाँ जात हो? हाँ, सुनो। काव कही भइया, बिलार तो राह काट दिहिस है, का जनी काम पूरा होई कि नाई होई। अरे यार, जात रहन सुखे किहाँ, जात रहन, बहुत दिन होइगे, मिला उला नाई है उनसे, ढेर दिन होइगे, कौनो बातचीत नाई भय, तो हम कहेन जाई तनिक भर मिल आई। नाई, नाई, सुखे किहाँ ना जाओ तू, जान्यो, सुखे किहाँ कौनो जरूरी नाई काम बा। हम जानी थे तू कहाँ जात हो। और सुनो, ऐसन करो कि चल के खेतवा में चलो, आलू उलू बवाई लियो, आलू बवाई दियो और लहसुन वहसुन, धनिया निया कुल बवाई दियो और थोड़े मुरई उरई बोई दिया जाई और थोड़े पालक वालक बोई दिया जाई। और तो नाई तो जौन जहाँ छाह नाई बाय, उहाँ है बरसीन उरसीन बोई दियो भैंसियन के, नाई जात हो चटनी चाट के लेके आवत हो, जान्यो। और सुखे किहाँ ना जाओ, सुखे किहाँ, सुखे आपन मटर वटर बोइन है, कुछ आपन करते होइहैं बेचारे, उन्हों दिन भर फुर्सत थोड़ी न पावत हैं, आपन काम करत हैं कि तोहार काम करे आई हैं। अरे यार, तू बात ही नाई समझत हियो। हम सुखे किहाँ वही कत्ती तो जात रहेन, वही कत्ती जात रहेन कि चलें हमार अलुइया बवाई लिएँ और दखिनाहा और ओकरा में ललका सब जन के गोहराए लाई, चल के हमार अलुइया जल्दी जल्दी बवाई दिएँ। मने तू उन्हें कर्जा खवाए हो सबके, हैं? कर्जा खवाए हो, तोहार काम करे हैं। कै काम तू जाके उनके लोग के कई आवत हो? हमें बताओ तनिक भर, केतना काम उनके जाके निपटाए आवत हो, तोहार आवे करावे वे? तुहें ना इज्जत चाही? इज्जत नौटंकी ना करो, इज्जत से फरुहा उठाओ, चल के नाली खींच दियो, जान्यो, चल के आलू बवाई दियो। अरे अच्छा तू याद देवायु हम्मै, ललका दखिनाहा गोहराइ लीत बाटी और जाइत है सबके गोहराइ लीत हई और लइके चलित हई अलुइया अलुइया बवाइ दिया बाय। वही कत्ती तो जाते रहन तो तू राही में टोक दिहू, जायु नाई पाएन। और अच्छा याद दियायु तू, हम तो सुखवे खाली गोहरावे जात रहन, लेकिन तू अच्छा याद देवाइ दिहू, ललकौ दखिनाहा गोहराइ लीत बाटी और तू रहबू हम रहबै, सुखे रहिहैं, सब जने चल के जल्दी जल्दी हम नाली खींच देबै, ओकरा में आलू बैठाए उठी। हे बड़के बप्पा, 10 ठो रुपया हम्मै दइ देतेउ। बहुत सही टाइम पे आयो है कल्लू, तू आज 10 रुपया मांगे, बहुत सही टाइम पे आयो है, जान लियो। 10 रुपया तो बहुत सही टाइम पे आयो। और चलो, हम तुहें 10 रुपया तो दइ दियबै, चलो ओकरे बाद में फरुहा उठाओ, चलो हमार आलू बोवाई लियो, और बोवाई लियो, जब ओकरा में बोवे का आइब तो तुहें 10 रुपया दइ दी थई। देखो, काम करे के रहा, काम कइके रुपया लियो के रहा तो तोहरे घर रहा। नाई तो खैरात के जब बांटे के रहा तो तू ही रहे एक ठू। गउँवा में बहुत लड़के बाटे, केहू के दइ दियइत हम। अच्छा तब बड़के बप्पा, 10 रुपयवा देबो कि नाई देबो? नाई तो उ बतिया कह दी का? कह दे उ बतिया, मुँह खुल जाई अब तब। कवन बात रहा रे कलुआ, कवन बात रहा? हाँ, कवन बात रहा बताओ तै। 20 हमसे लइ ले, लेकिन ई बताओ कौन बात रहा? देख लो कल्लू, अगर कौनो उल्टा सीधा बात कहो, 20 रुपया ले ले, लेकिन बतिया बदल दिहे, जाने? उ बात ना बतायो कौनो, जान लियो। नाहीं तुहें सरऊ जौन 10-20 दीत बाटी ना, कुछ दियब अब नाहीं, यहो जान लियो तुम। बर्फ बर्फ जौन खियाई थई तुहें ना, कुल तुहार हुक्का पानी हम बंद कइ देब साले नहीं के, अगर तू बतायो कौनो बात, बात बदल दे। बताओ कलुआ, बताओ, बताओ कौन बात रहा, बताओ तै, बताई दे आज। बड़की अम्मा, 20 रुपयवा दियो, तब बताई। हले 20 रुपया, अब बताओ जल्दी कौन बात रहा, कौन ऐसन बात रहा, बताओ जल्दी। बड़की अम्मा, चौरहवा पे हम सुनेन है कि बड़के बप्पा जवन है ना, बहुत बढ़िया गाना गावत रहिन, बहुत बढ़िया गाना गावत रहिन। चार पांच जन से मिलेन है, तो वनही बतावे लागिन, तो हमरे रहाइश नाई रहा, हम कहेन जाई थे बड़की अम्मा से बात बताई। ला, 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 ते हमार 20 रुपया दे, वापस दे। अब बताई तो दिहन है बड़की अम्मा कि इहे बात रहा। अब तू ना सुने हो तो पैसा थोड़ी ना वापस करबे। अब ना सुने हो तो हमारे में कौन गलती है? ई ना कहू कि हम ना सुने है। अब हमें जौन बात रहा, वो हम बात बताए दिहन है। बहुत सही कल्लू, बहुत सही। कौनो बात के खुअलेव ना राज, नाहीं तो तोहार 10 रुपया जौन मिलत है ना, कुल बंद होइ जाई। तब बड़के बप्पा, 10 रुपया दियो, तुहूँ दे दियो, नाहीं तो मुँह खुल जाई, जान लियो। हले सारे, यही मुठवा में धरे बाटी, धीरे से लइ लियो, जानी ना पावे मोटकी, जानियो, लइ लियो धीरे से। लेकिन कहूँ ई बात खोलेव ना, ई बात ना बताएव, यही के नाते दीत बाटी, जान लियो। लाओ, लाओ, जल्दी दियो। तो का रे कलुआ, अब तो सारे ते 30 रुपया लइ लिहे, आय? तो 30 जब लइ लिहे, तो अब तो चल हमार अलुइया बोवाई दे। ओहो, बड़के बप्पा, हमार मूड़ बहुत तेज दर्द करत बा। ठीक बा भइया, तोहार मूड़ पिरात बाय, तब जाओ तू घरे सूतो। फुलगेना अकेले बोइहैं और का करिहैं, हम रहबै, दखिनाहा रहिहैं, सुखे रहिहैं, ललका रहिहैं और फुलगेना रहिहैं। तो तोहार तो मूड़ ऊड़ पिरात बाय, जाओ तू आराम से घरे सूतो, ठीक बाय, जाओ। आय, काव कहो, फुलगेना अइहैं? तब चलो हम तोहार अलुइया बोवाई देई। चलो जल्दी चलो बड़के बप्पा तब। सरऊ नहीं के, दुनिया में एक ठो तुही होशियार नाई हो, बनवारियो होशियार हैं। हम जानत रहेन तू कौने बात कहे पे चलबो, तुही अपने आप के चालाक समझत रहे हो। हम तोहार बाप होई बेटा, ऐसे तू हमें चूतिया नाई बनाए पाइबो। अब चलबो तू। चलो, चलो बड़के बप्पा, चलो, चलो जल्दी तब बोवाई देई, चलो। अरे बड़की जिज्जी, अबहीं तोहरे लोग घरहीं हो? दादा हो, केतना जून होइगा हम तोहरे खेते से लौटि आएन, अबहीं तोहरे लोग यहीं घरहीं कान का करत हो। चलो बड़की जिज्जी जल्दी अलुइया बोवाए वाए खतम करो। हाँ, हमरहू काम बा बहुत बड़की जिज्जी। अरे हाँ बहिनी दखिनाहा, इहे तो हमहू सोचत रहेन कि ललकौ आइ जाए, कल्लू होइ गइन, सुखे आइ जइहैं, अब फुलगेना आइ जइहैं, सब जने चलो बोवाइ लेव जल्दी जल्दी। अरे बड़की जिज्जी, तनी हाली हाली बोओ। का करी बहिनी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। हाँ। अरे ए फुलगेना, फुलगेना हो, तनी लम्मा लम्मा परत फानो, जल्दी जल्दी बोवाओ, देर होत बाय, जल्दी चलो घरे। फुलगेना तू यहीं बोओ, जाओ ना यहाँ से, यहीं बोओ तू। अरे भौजी, बनवारी भइया तो बैठे हैं पिछवा आराम से। अरे सुखे भइया, वह खेतवा में आइ गए बहुत बाय, जानेउ, नाहीं रहियम कहूँ बेहोश होइके गिर परते। का रे सारे सुखवा, हमार बैठब तोका देख नाई सोधात है सारे, हाँ? अरे नाही बनवारी भइया, रात हुअत बाय, हम कहेन जल्दी जल्दी बोवाई लेबो तो निकर चला जाई घरे जल्दी। फुलगेना, एक बात कही, तुहें हम बहुत मोहाइत है, जान लियो। हम आइत ना बड़के बप्पा के आलू बवावे, हम आइत नाई, लेकिन हम तोहरे नाते आयन है आलू बवावे इनके। तो हमरे नाते का आए हो बोवे? कहूँ हमार आलू खेत बोआई जात बा का? अरे, कहबू तो तोहरो आलू बोवाई देबे में, कवन बड़ी बात बाय? अच्छा, मजे बोलो, जानेउ, मजे बोलो। तोहार मम्मी है पीछे में बाटी। ओ, तब तू नाई जानेउ? सब हाँ हाँ भर लिहिस। सब पापा क बताइन, वनहु कहिन हाँ ठीक बाय। सब जानत बाय। तो सबके हाँ हाँ करे से का होत है? हाँ? सबके हाँ हाँ करे से का होत है? हम तो नाई ना हाँ करे बाटी। अरे बाप रे बाप, ई का होई गए? अब तू काहे नाई हाँ हाँ भरिउ? हाँ, हम हाँ हाँ भर ली, और तोहरे ही नाई चली हमहू भीख मंगाई करी, 10-10 रुपया मांगी सबसे। अरे नाही फुलगेना, हमही 20 रुपया मांग लिया करबे, का करे तू मांगे जाबू? अच्छा, कुल मिला जुला के तुहे पैसवा मंगही के है, कमाए के नाई है ना? कमाए के तो बहुत रुपया कमाई लेबे, गौवा में बहुत जन के बात जानी थे, जेही से कहबे कि तोहार बात जानी थे, तेही रुपया दे दे, ये में है कवन बात बा? अच्छा, मेहनत कई के तू ना कमायो, इहे कई के तू कमायो पैसा, हाँ? मेहनत ना करियो, हम ऐसा आदमी से बियाहवे नहीं करे खे, जाओ। अरे मोरे माई हो, देखा तो भइया बाबू लोग, ये में ही कम मेहनत लागत है। सबके बात जाने कत्ती कान दिन भर उटेरे रहो, ये में ही कम मेहनत लागत बा। ए कलुआ, ए, जल्दी जल्दी बोवाओ, आओ, आओ, चली चल घरे, जल्दी चल, हाँ। नहीं, नहीं, एक बात तू हमें बताओ, हमरे चार पांच ठो सहेली बाटी और हमसे पूछ ली है कि तोहार मनइवा का करत है, तो का कह देब कि ब्लैकमेल के कमात है? हैं? मेहनत के पैसा नहीं कमात है, बुद्धि के पैसा नहीं कमात बा। अच्छा, अच्छा, अब समझ में आए। तोहार कहे की मतलब बा कि बुद्धि ना हम लगाई, हैं? अब चली हम कुल जगह ही जांगर खर्चा करी रुपया कमाए कत्ती, हैं? अच्छा, जांगर ना खर्चा करो, बुद्धि तो लगाओ, हैं? कार्टून के वीडियो बनावा करो। देखत हो भइया बाबू लोग, हैं? कार्टूने के कार्टून बनावे कहत ही, ऐसन कहूँ बउरही मेहरारू देखे होबो आप लोग? हे कलुआ हे, तब से देखित है ते बैठा वहीं बतकही करत है, एक पैसा काम नाई करत है। हाँ। तब मने तोही कवन लढ़िया चलावत बाट्यो, उलटत हो लढ़िया बैठ के वहीं। हे कलुआ हे, ते बहुत जबान लड़ावत है। जबान नाय लड़ाइत है मम्मी, बात लड़ाइत है। नाहीं नाहीं, बात ना लड़ाओ, जल्दी जल्दी काम निपटाई लियो, बवाई लियो और भाग चला जाए घरे।